कैसे मनाई हम, मनतो नाय हैं, कुछ ना समझ में आवता, कि नहीं भोले बाबा जाने, कुछ ना समझ में आवता है हमरे। मेरे बलमा की हो लंबी उम्र, किसी की नजर ना लगे। दीदी, हियाँ बैठी है। का करी बहिनी, जानती है, करवा चौथ के गए सामान लेके आए। करवा चौथ? हाँ, और जानती है, हमार मनसेधू हमसे रिसियाई गए बाटेन। हाँ। रिसियाई गए, उहे हम भोले बाबा के मंदिर का आइके बैठी है, हे भोले बाबा, तुहिन उनकर सब देखा, उनकर सुधारा। का करी हम बतावा, इतने प्यार से हम सब सामान खरीद के लेके आए, रिसियान हा। अच्छा दीदी, करवा चौथिया कब आई? 13 तारीख का, जनतू नाई? 13 तारीख का है? हाँ। अरे बहिनिया, भले तू शुद्ध कराए दू, जान ले, अबे आज भियान का मौका है, तैयारी वही जानती है। हाँ। अच्छा ठीक है, तू टेंशन जिन ले, भोले बाबा से मनावत है ना, तहार भोले बाबा। चला, उन्हें भोले बाबा, उन्हें करवा माई जाने। करवा माई जौन आटे तहार सुनिहे। काहे रिसियाई गए? का भा, तनी मनी तो सभे रिसियाई जात है। कोई अन्ना से रिसियाई जात है ना। तनी तनी बाती में रिसियाए के ना चाही। चला, कौनो बात ना, ना, करवा माता जानती है, देखू तू जरूर सब कुछ करी। अच्छा, सामान वामान लाए लू दीदी? सामान लाए जानती है बहिनी, 7500 का हम सामान लाए ही। अरे या बहिनी, 7500 का? अरे जानती है, करवा में सब चीज नवत लागत है, अबकी नए ना रहती है, रहत होबू ना। रही थी तो भाई, लेकिन अब हमका ना पता। अच्छा, काव काव लागत है? बहुत चीज ओमा लागत, हम गिनती न गिना पाउब काव लागत है। हाँ। ये जाने रहा। अच्छा, तू सब लाए लू? सब लाए ले, तू जाबू दुकान पे कह देबू कि हमका करवा क पूजा क सारा सामान दे दे, तोका कहाइन न सब तोका दे देंगे। तनी अच्छा बहिनी मोरे, चला ठीक है, अब हम तैयार रही, यही लागेन। अब तुरंत एक जने यहाँ जौन हमरे यहाँ, उनका तो कामे ना चुकत। अब कही थे का एक दिन हमरे बरे समय दे देवा करत, कहीं तोहरे बरे हमरा समय ना न। हाँ। मुला अब तैयार है, ई लागे जात ही, कह देबे, "चला हमका करवा चौथ का सामान लाओ।" बतावा, सब ले आले हन। बतावा दीदी, तुहू लाए लू, उनहू से पूछे, उनहू लाए आली ही, जौन आटा, जौन हमरे बगलिया वाली बाटी पड़ोसिन। चलो ठीक है, फिर सामान ला ले, लेकिन करवा माता से नहीं, भोले बाबा से प्रार्थना कैले रच के। चलो ठीक है, भोले बाबा जरूर तोहार सुनिहे, जानती है। चलो ठीक है फिर। करवा माता जरूर सुनिहे, मऊ जाई बहनी सामानवा लाए ली। हाँ, जा, जा, चली जा, मऊ जाई घरे अब। लहरिया लूटाए राजा, मुहवा पर डाल के चदरिया, लहरिया लूटाए राजा। ए राजा, कब आया है तू? कब से आए, कामे से हम नहा धोए के बैठा आई हैं, रोटी बरे, कहाँ तू छुछुआत या? ए, छुछुआ उछुआ के तो जिनिन का है। हाँ, सज भज के निकली, ऐसे लागत बाटे जात यहाँ स्टेज पर नाचे। का स्टेज पे नाचे जात, तबे मनई तैयार होत है, ना पहिना ओढ़ा तबो दिक्कत, पहिन ओढ़ला तबो दिक्कत। बस ये मुँह न चमकावा, लेकिन हमारा ध्यान नहीं ना कि कब से आए के हम बैठे, 1 घंटा हो गया, लेकिन तोहे पता नहीं बा। अच्छा, नहा वहा ले हा का तू? नहा धोए, कपड़ा लत्ता पहिर के बैठे ही, खाना के लखत ही हम। बताई, हम कतो गए ना रहे, जौन नहीं दीदी बाटी अपने बगलिया वाली। हाँ। और जौन ऐसे यहीं दुहरवा जौन जात रह गई, ये कोरडा देखे, जौन मंदिरिया के लगा बैठी रही बड़े अफसोस में। हम कहे, "का भा दीदी, जौन अटे कहीं ये बैठी है?" कहीं का बताई, जौन तोरे जीजा रिसियाई गया हाँ। हम कहे कि रिसियाई गया हाँ? कहीं हाँ। हम कहे, जौन कहीं करवा चौथ निचकान यहाँ रिसियाई गया हाँ, नहीं भोले बाबा से मनावत ही। अच्छा, तो मानता मानत रही। हाँ, जौन रिसियान हाँ, मनावत रही, तो वो सामान वामान ला ले हैं यार, हमका करवा चौथी के सामान ना खरीदबे, पता है कितने सामान खरीदे हैं? हाँ। 5500 का है। 5500 का है? हाँ। पूरा एक महीना के हमारा तनखाइये पूरा लगावत है। और पता है, ओमे सब चीज नवे नवे लागत है। हम तो थोड़े में काम चला लेत रहे, हम जनती ना रहे भाई मोरे, जौन जानत रहे तौन करत रहे। ओमे सब नवे लागे? सब नवा लागत, सब चीज नवा लागत है, ये जान ले तू। तो ये नवे में दुल्हा नवा लागत का? चुप रहता तू, कैसन बोलत है? दुल्हा छोड़, बाकी सब चीज नवा लागत है। साड़ी, सोला सिंगार, ऐसे जौन हाथ भर भर लालकना जौन चूड़वा होत है, अब की उहे हमका खरीद देहा। हम तो जाने तोका मनसेधुओ लावे के परे, खरीद द्या, खरीद द्या कह के। चुप रहते, इतना नीक हमार मनसेधु बा, का करब हम दूसरे के मनसेधु? चलिए, तो वह कहू मतलब नवा सब लागे। बतावा। लेकिन सब चीज बदला जात, लेकिन मनसेधु ना बदला जात। इतना पैसा तो ना है कि जितना वो खर्चा करती हैं, उनका मनसेधु बहुत कमात है। केथा बरे तू इतना कमात है रोज रोज? हमरे बरे तू एक दिन जौन खर्चा ना कर सकते? कुछ कम काम चला ले, ढाई तीन में कर ले। कम से कम 7000 का सामान लगबे करे, का जान ले हा। पाँच उनके रहा, सात तोहार होई के कहाँ से? दो बढ़ानी चलत अरे क्या? तो अब की हम जानते ना रहे हैं, अब की जौन उ बताओ तो इहाँ तक भर भर चुड़ुआ मिलत है ना, और जौन चलनिया उलनिया मिलत है, हाँ। चांदवा देखा का ओसी तोहका देखबे ना, वो बहुत जौन अटे महंगा महंगा मिलत है। मतलब मनसेधुए बरे रहा जात है ना? हाँ, मनसेधुए बरे रहा जात है। चला फिर, जब हमरे बरे रहा क्या तो चला, हाँ। चाहे सारे हम कर्जे ऋण करब, लेकिन लाउब। हाँ, तू हमार सोना बाबू है कि चला। चला फिर मिला जुला के खाई पी। हाँ। ए, हाँ। हम तो कहती का कहे तू चलबू? काहे बरे? अरे कौनो जरूरी नहीं ना बाजार घूमे, हम तो कहते लिस्टिया बनाइ के दे दे, जितनी सामान लावे के हम सब ले आऊ। ले आउबे, देखा सस्ता जिन ले आया। काहे सस्ता लाऊ, हमरे बरे रहबू ना। का तोरे बरे रहा क्या का? ए, का लखत है, हम मर जाई का? नहीं, मतलब उसे कहा था, ई मतलब मनसेधू बरे रहा जाए तो जब हमरे बरे रहा के का करे सब भुलाबे? हाँ, उहे तो हमहू सोचत ही, हम तो सोची मनावत है कि हम मर जाई जल्दी। मारे जौने दिन तोका मारे को हमका बताए दो, वही दिन हमहू मारब, साथे मारे वही दिन। ठीक है, जब हमरे लगे पतरा आई जाए मरे के, तो हम तोका बताए देबे। हाँ, जा रे, कागज हुआं से मिल जाए, तो मैसेज आ जाए मोबाइल में। ए, लंबी उम्र आयु के लिए रही थी, उल्टा सीधा जिन बोला, जा हमरे लिए अच्छा अच्छा महंगा महंगा सामान खरीद के लावा, जौना टाइम तोरे नाम से भूखी रहबे की। हाँ, ठीक है, कौनो बात नहीं ना, दोनों जने, हम तू भूखी रहू आराम से, सामान हम सारी कुछ लेबै, लेकिन कौनो चीज भुलाओ जिन, सब लिख के हमका दे दे। हाँ, हम तोका पर्चा बनाए के, लिस्ट बनाए के दे देबे, जितना सामान लिखे रहबे, सब जान ला उसी बढ़ाइन के लाया, ठीक है? चल। करवा चौथ के बरात आटे, तोरे नाम से रही थी, अरे, जान ला, भूल चूक ना हो चाहिए। 1 दर्जन केला कहू तो हम 2 दर्जन लाऊ। हाँ, इहे तो चाहिए थी। हाँ, डबल ही लाऊ, चाहे हमका कर्जे लेके पड़े। ठीक है, हम ये चाहिए थी बस। लेकिन देखा, आधा घंटा का समय दे दे, आधा घंटा के अंदर में हमका लिस्ट लाके दे तू। ठीक है, हम तोका लिस्ट लाके देते ही, जल्दी से जाते ही लिस्ट लाके देते हैं। चलते हम दुआरे बैठे आवा। हाँ, ठीक है। अरे लावा भैया, का रात करवा दिए हैं यहाँ, का यहीं? लावत है, अब इतना खरीदे गया, इतने जाए घूमा, मैं बतावत गया। अब इतना सामान है, का करी, लिस्टियो देखा पहले। अरे भैया, ओकर दुकानिया पूरा खाली करवा देवइया, का तो है, इतना सामान मंगाई जात है। अब जितना सामान करवा चौथ के पूजा में लागे, उतना सामान तो लिखे ही, का ज्यादा ना लिखे ही, एक पेज है तब। अब जात ही, हमरे बरे भूखी है, लावे के परबई करे का हुआ। जा लेके आवा। चालू है मैं। भोला झंडी देहन न रही हैं, हाथ कर लाए लाग मंगा ली हैं सामान दुनिया भे। यह सामान वो मजे के लागत, हम तो कहीं पर्चिए जैसा है, पर्चिए से ज्यादा सामान। आ गए हो रजऊ? नहीं, देखात ना यही, भूत प्रेत ही आ यही। ले देख ले। हाँ यार, पूरा लाया है कि ना, जितना सब लाया है, देख ले, ले मिला ले, आप जितना मिला हम देख लेते ही, देखत हइये का जानता है बिना देखे। हाँ, ई तो सही है, करवा माता के फोटो होई। देख ले, सब लाया है कि ना? हाँ यार, बड़ी अच्छी लाया है हमका, जौन तोहका देखे का है, तो बहुत अच्छा है यार। मतलब जौन सबसे महंग महंग रहे न, उहे ले ही। अच्छा, अच्छा। मिला ले। बढ़िया करा, सब चीज लाया, चेक कर ली ना। अरे सब अच्छा, तो पैसो लाग, हाँ, का हुआ? हाँ, हो। 60 रुपये तो चलनिए अटई। नारियल चुनरी। हाँ, एमे सब चीज बा, सही सब है। सब चीज ठीक है, जानता है? वो अपन देख ले, जौन फल फ्रूट देख लेते ही, देखा भैया ना, मान ला जौन चीज ना लाए होबे, ओका फिर से तोका जाए के पड़ेला। जितना लिखा है उतना ही लाओ का वहीं। देख लेते ही हम। अपनी ख्याल से एक चीज भुला नहीं, लेकिन चला हुआ आज ये। का भुलाना है चीज? भुलान होबे तो का फिर से लौटाउब ना। अरे उहे जौन मिठाइया खिया के बाद खियावत हो सुपारिये पनवा। ई चुड़िया या का लाया हमका? तो का हुआ, अब जौन लिखे या उहे यार दे दिही, यहाँ हमसे का मतलब हाँ, है? ई सब में जान झुमका उमका आटा है। सब है। अच्छा, डबल चूड़ी लाया है। डबल लाए, एक अपनो बरे लाए, बतावत नहीं है, तोहरे नहीं आया, उहो का, हमारा का? चलो ठीक है, भले के यहाँ लाया दे, हाँ। अच्छा, फला वाला लाया है का ई? हाँ, फला है, देख लिया, केलवा ओलवा है। बढ़िया बढ़िया केला ओला है ना? सब देख लिया भाई, अब जौन है, थोड़ा हरियर ले ही। ठीक है, ठीक है, कल चढ़ावे का है, हरियर ले आ, ठीक है, जइया बढ़िया। ई मिठाइया आटा है। हाँ, मिठाइया कलाकंद वाली ले है, हाँ? देख ले, सब वही में है। हाँ यार, अरे मिठाई उठाई जौन कुछ ले, सब एक नंबर के ले, देख लिया। हाँ, मिठाई तो बहुत बढ़िया बा। बढ़िया आई हो ना? हाँ, मिठाई बढ़िया है। चलो ठीक है, मिठाई। ई सेब बा, मैं जान। हाँ, ई सेब अटे। वैसे सामान, वैसे सामान सब है, दिक्कत ना है, कल चला धरा, आज संझा चढ़ावो ओढ़ावो जौन अटे, हाँ। जब भगवान निकल जाए, वो सूरज देव। हम ले जाते ही रख दे, हैं? हाँ। हाँ, ठीक अब है। चंदवा निकले तब जौन है पूजा होए। लेते आई झोलवा। लावा अब धरा, हमको झोला तो ना दे रहे हो, दुनिया में सामान मंगाया, बताओ जी कैसे लाओ, देखत यहाँ तो कल्ला लाग कि नहीं एकदम। अरे तोहका ना जना चाहिए, सामान ले जाता है कि झोला सब करवा दी। तोहका जब इतना सामान मंगाओगे खुद ला बेचारा रखी दे, कान कहाँ से झोला धरे, हम मच्छरदानी किया हुआ हो, कहीं ले जाए हम अपन भर के। चला ठीक है, लाग भर आए का। बोल करवा चौथ माता की जय।